चटकीलिया, तोर ना जियरा उबियान धनवा निरौद निरौद, हमार तो बहुत जीव उबियाए गए, यही जान लियो। जब से धान लगावे के लागा लाग है, तब से यही जान लिया बैठे के फुर्सत ना मिली। नीर लगावत लगावत जीव उबियाएगा, करिहाँ टूट गए। अब निरावत निरावत यही जान लिया खोसकत खोसकत यही मा चूतर उठाए उठाए, कहूँ तो झूर रहे तो कहूँ तो पानी रहे। यही जान लिया जीव उबियाए जात है यही मा। जब से लगाएन धान, धाने पिसाने पीछे बड़ी गत रहत, यही जान लियो। का करी बड़की जिज्जी, जियरा त हमरा उबियाए गवा, लेकिन का करी, बिना कहे फुर्सत ही नहीं ना। कि तब आन के करो, कि तब आपन करो। अब केहू कहे लागत, "बहिनी चला बच्ची, चला हमरा निरुआ लिया तू," तो नहकारत नाय बनत है। ऐसे बड़की जिज्जी जाए के परत है, का करी? अब वहीं तक का अपने निराए ना, दूसरे के निरावत है, तब तक फिर अपने में होई जाए, फिर निरावे के परे। इहे लाग है बड़की जिज्जी, और तुसे हम काउ बताई। तो बस इहे तो दशा खराब ही है, ये दशा खराब ही है बहिनी। यही जान लिया, हमार तो जीव एकदम से उबियाएगा, निरात निरात थक गए, लेकिन अब यह आखिरी आए, आज और निरा दी, अब बिहान से इरुआही निरुआही खत्म, अब कुछू ना निराऊ, केहू के ना अपने निराऊ, अपन तो निरा डाइन अखिया तो कौनी विधन, लेकिन अब दूसरे को कहे ना जा बहिनी निरावे, हमार तो जीव से उबियाए गए एकदम से। अब निरावे के मने नाय कहत है। हे बड़की जिज्जी, फिर आज के बाद अब धान निरावे न जाबू, तो बात अच्छी निरुआ गाय दिया किंचा भाई। आज गाय दिया बड़की जिज्जी बस। तू अटकी हमारे जीव का, अब मारब सही होई जाबू, भले बगले बैठी यहाँ, एका जान लिहू, जान गऊ। बहुत तो सब जनी निरुआ सुने बिना दोबारा आ रहा तू। गऊ तू बड़की जिज्जी का सनाती यहाँ तू हूँ, गाय दिया थोर के नखरा न ज्यादा। बड़की जिज्जी गऊ तू किंचा टाइमिया पास हो जाता है, आ जल्दी पहाटवा पहुँच जाता है। नाही तो यही में रुकरे रुकरे का जानी कैसे बना तना घामो लागत है। ऐसे गावा करू मन कहूँ अंतेरे, दिमाग कहूँ अंतेरे, ध्यान कहूँ अंतेरे, निराऊ कहूँ अंते, तो भले रहे यही में। जानी बड़की जिज्जी, किंची गाय दिया। हाँ भतार काटू, गाय देबे तो पहाटवा अपने पहुँच जाई। मन कहूँ अंतेरे, ध्यान कहूँ अंतेरे, दिमाग कहूँ अंतेरे, निराऊ कहूँ और खेतवा से बहिरे जो चली जाई। आए? भतार काटा नहीं के बोला, एगो सहूर नहीं ना कि काव बोले के चाही, काव नाय बोले के चाही। तोरे भैया बहिनी हरे हमरे सुनियत कहे गजब गजब मेहरारू बड़की जिज्जी लावत ही, अगली का पगली ने दोगली ने लइके चली आवत ही। वही तो कहत है हमार भैया बहिनी हरे हंसी है देख के। चला ठीक है, जवन बोलत है सब अच्छा बोला सब जनी, बहुत नीक। ला सहूर सीख लिया बोले का। अच्छा बतावा बड़की जिज्जी, गौबू कि ना गौबू? हम ज्यादा यारी वारी घोर घुमा के ना बकताई कर, बताओ गौबू कि ना गौबू? ए लखा, हे चटकीला, हमसे ज्यादा हाँ मा हाँ ना मिलाऊ। एका जाने लियो, हमार मन कहे तो गाऊ, हमार मन कहे ना गाऊ। तुसे कोनो मतलब है का? तो सबके सहूर है, तू सब आई गाय लिया। हमरे सहूर जो नीक बेकार भगवान दे बाटे, तना कह दी थी। मुला तो जनी सहूर उहव नहीं ना। का करबू? आन से आए, हे बहिनी गौतू, हे दीदी गौतू, ये का जानत हूँ बस, और कुछ सहूर तो है नहीं तो सबके। हाँ तो भैया बहिनी हरे, आज बहुत सुंदर, बहुत प्यारी, बहुत सुंदर निरुआही गावे चलते। अगर हमार निरुआही आप सबका पसंद है तो जरूर लाइक कियो, सब्सक्राइब कियो, कमेंट कियो, ज्यादा से ज्यादा शेयर कियो, प्यार दुलार दे जाओ भैया बहिनी हरे। हमार वीडियो पूरा देखा जाओ, आधा ना पूरा देखा जाओ वीडियो। भैया बहिनी हरे, कल हम वीडियो ना डाल पाए रहे ना, कितना क्षमा मांगित है आप सबसे। ना टाइम मिली बड़की जिज्जी का, ना डाल पाई वीडियो। आप सबसे तो कितना क्षमा मांगित है भैया बहिनी हरे, और आज वीडियो हम जरूर से जरूर आप सबके मनपसंद के निरुआही लेके आई है। उई गए सुरुज छिटकी लागे घमवा रे ना, देवरू मुहे लागई सुरुज किरनिया रे ना। उई गए सुरुज छिटकी लागे घमवा रे ना, देवरू मुहे लागई सुरुज किरनिया रे ना। भौजी तोहरे लागई सुरुज किरनिया रे ना, भौजी कैना ले तू घुंघूटे कै अड़वा रे ना। भौजी तोहरे लागई सुरुज किरनिया रे ना, भौजी कैना ले तू घुंघूटे कै अड़वा रे ना। ऐसन का करी देवरू घुंघूटे कई ओटवा रे ना, देवरू भैया तोरा देखी रिसियाई हई रे ना। ऐसन का करी देवरू घुंघूटे कई ओटवा रे ना, देवरू भैया तोरा देखी रिसियाई हई रे ना। औ भौजी भैया देखी तुहै रिसियाई न साग ब्याहा हो ना। जऊ माई जनाते ना अस छाला करबउ हो ना। देवरू नहीं छड़ते अपन साग ब्याहा हो ना। उइ गए सुरुजु छिटकी लागे घमावा हो ना। देवरू लगाई लागी मुँह पर किरनिया हो ना। उइ गए सुरुजु छिटकी लागे घमावा रे ना। देवरू मुँह लागे सुरुजु किरनिया हो ना। तुहे का रे चटकिलिया, मुँह फैलाए हस, भेड़ाए हस? आय? का भा तुहे? हर एक गौनैया जौने निरवहिया गाइत तौने मा तुअर जियरा निकसे लागत है का? अरे बड़की जिज्जी, का बताई, जियरा नाहीं हमार निकसत। वैसे निरवहिया तू गाइ दिया तू। का करी, वैसे हैरान होइ गए सुन के। बतावा ले, बतावा ले। यतना देवरऊ बड़ाई अढ़ा दिन कि बस चली गई देवरे के साथे, अब हुआँ गई तो पछतात हैं कि तोरे यस जनतन तो काहे छोड़ी सकबे, हाँ, भातार काटब। का जानी का करे गबई भई ही इतनी दूरी। अरे तो भातार काटब, पहिले के पुरान पुरान गौनई अही, वैसे बनी नहीं है तो का करबू तू? ओका तू अपन से बना देबू टेढ़ मेढ़ कइ के का? नहीं बता दिया हमही का जी। जैसे बतावत हुआ, वैसे बता दिया, वैसे बना दी, रहा दिया खानी गावे। जब तोहार जीव निकसत हुए तो। या बड़की जिज्जी, का चटकिलिया से लड़त हो? चटकिलिया से ना लड़ा करा, चटकिलिया का आदत पड़ गई बा, जानू। अब की अपन सब साथ जैसे धान लगाई, चटकिलिया माई परेशान कर दी। धनवा है लगवहिए से, निरवहियो में परेशान किहे। कहीं अपन सबके पिंड छोड़े कि ना छोड़े चटकिलिया। ये काहे का बहिनी, काहे का ललका हमसे उबियाए गयू हो? हैरान होइ गएन गौनैया सुन के, का करी बहिनी। अच्छा, अब ना हैरान हो, लिया चला, जब ऐसन बात यह है तो। हाँ तो भैया बहिनी हरा, आपन वीडियोवा हम एक समाप्त करे चलते ही। अगर हमार वीडियोवा आप सबका पसंद आवा हुए ना, तो जरूर से जरूर लाइक कर दिया जाए, सब्सक्राइब कर दिया जाए, कमेंट कर दिया जाए भैया बहिनी हरा, और ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दिया जाए भैया बहिनी हरा। काहे कि जौन है भैया बहिनी हरा, आजकल तो सबई हमार ध्यान कम दियत है। बहुत परेशान है यही भैया बहिनी हरा, तनिका हमरे ऊपर कुर्बान होइ जा भैया बहिनी हरा, आपे सबके सहायता से हमारा सहायता होइ जाए। आप सबई हाथ न लगौबा त हम ऐसे बैठी रहबे ई धाने खेते में, आगे बढ़ी न पाउब। अब एमा खाद पानी न छोड़ब धाने में, तो धनवा हमार कैसे उपजे? तो वैसे भैया बहिनी हरा, तू सबई हमार सहायतवा न करबा, तो हम कैसे आगे बढ़ पाउब भैया बहिनी हरा? तो ऐसे हमार वीडियोवा पूरा देखा करा भैया बहिनी हरा, जवन देखा करा, आधा तीहा काट कूट के ना देखा करा भैया बहिनी हरा। बहुत प्यारा रहत वीडियोवा, का बेकार रहत है, बड़ी मेहनत लागत है, यही जान लिया भैया बहिनी हरा। और तुमसे हम काऊ बताई, बहुत परेशान होइ जाई थी। पहिल बात तो कामे से ना फुर्सत पाई, दूसरे टहले से जब छुट्टी पाई थी तो बड़ी जल्दी जल्दी वीडियो बनाई थी भैया बहिनी हरा। ऐसे हमरे मेहनतवा के सफल कइ दिया करा भैया बहिनी हरा, देख लिया करा पूरा वीडियो ना, थोड़ा ना मजा आवा करे वैसे देख लिया करा, अँखिया मूंदिन के चला दिया करा मोबाइलिया, पूरा देखा करा भैया बहिनी हरा वीडियो ना, आधा देख के ना छोड़ा करा, पूरा देखा करा वीडियो ना।